तू। हम्मे देखा जरेलू भतार काटो, तोहरे खेते खरिहाने हम चल जाइला तो हर दुनिया जरी जाला, तो जड़ जूड़ी आ जाला। और तू हमरे खेते में जाओ, या गुदरी तोड़ लो, गांजा उखाड़ लो, मुरई उखाड़ लो, तो हम ना बोली भतार काटो, तोहरे खेते में घिनवाना तोड़ लिहन तो एतना तू फूल के गूलर भाई हो, देख नहीं। भतार काटो जे गरियावत आही, तुहे मोतियाबिंद होई गया, तुहे लइ जाए परी भैरहवा भतार काटो, नहीं तुहे देखात है कि खेतवा में के बाय के नाई है, हैं? गहिर लल दखिनहिया भतार काटी 172 लगाई दिए, तो तू हो, के हुए? एकरे, केकरे डेर नाई लागत है दादा, दूसरे खेते में आया देखत है, जैसे बापे के राज पाए यही भतार काटो लोगे कि एक दिन घरे दुआरे ना रहो, तो आए कब देखत हो खेतवे हुल्लर मचाए दे। अब भतार काटी कवन हुए रे नाई भागे खेतवा में की? का दखिनहा, तू बोलत काहे नहीं बहिनी? लागत है तोहरे पेट में कुछ राज है, तब पे तू हमसे बोलत नाई हो, हैं? अरे दखिनहा, देखबी बहिनी, ई केकर हुए? ये भतार काटो ललके खोइहैं, ललके खोइहैं, हमन के बताए नाई है ना। ऐसे तो हमरे खेते घूमत चला आए, तब तो पता चली गवा ई केकर हुए। देखत ही दखिनहा, तू जानत ही केकर हुए बहिनी? अरे राम, बताई दी का दादा, बताई दे तो हाल तो ललका हमें बोलिहैं, और ना बताई तो ये बोलिहैं, अब हम का करी, केकर सुनी, केकर ना सुनी, और ना को हम इनके साथ में आए दादा, हम जानते नहीं रहे, नहीं का हम इनके साथे आई थे कि ये दादा खेते खेते सबके घूमत जाते हैं। अब कहीं चलो तनी भाव खेते ओते घूमी आवा जाए, अब तो हम चला आए, हमें का मालूम रहा कि ये सबके खेते में हाल के हाल ढूंढरी आई हैं। अरे अपने खेते में घूमे तो अपने खेते में, ये गम्मा भरे खेतवा में घूम घूम टहर टहर का गए हैं। अब चाहे जे देखे दूरे से तो अब्बे एको करम छोड़े ना, दो दिन के संती गारी भरी के पेट भर दे। और अपने खेते में घूमे तो अपने, ये दूसरे खेते में देखो कैसे ना आए घूमत ही, जैसे ये नहीं को, इन्हें हम बताए दी केकर हुआ। का दखिनहा, तू बोलत काहे नहीं बहिनी? लागत है तोहरे पेट में कुछ राज है, तब पे तू हमसे बोलत नाई हो, हैं? हम पूछे थे केकर हुए बहिनी, तब तक तुहे बतावे लायक नहीं रहा केकर हुए। ई दखिनहा हुए, उनकर ललका हुए, कि केकर हुए, हैं? कि उनकर ननद के हुए, ये नाई तब तू बताए पाए हो। अरे बड़की जिज्जी, अरे राम दे, हम कान पकड़े थे बड़की जिज्जी, हम्मे नाई मालूम है केकर हुए। अब तोहरे सथवा घूमत घूमत चला आए तो का जानी हम। अरे दखिनहा, तू हमसे कान ना पकड़ो बहिनी, हम जानी थे तोहार कुल मतलब बा। जानत ही वैसे लिया ला है तो तू छुप के मार चली आई और सोचत ही यहाँ के भेद वहाँ पहुँचाई, वहाँ के भेद यहाँ पहुँचाई। हमार अब्बा तो जेतना हम कारनामा रही, अब्बा तू जाके ललका बताई देवे फटाक से, हम नहीं जानी थे। और जब तू इतना ही जानत ही तो का करे हमें लेके चली जा रही चुपाई मार के, हैं? हम चुपाई मार के अपन कंडा पाता है, अपने घर के काम करते हैं, तो आई तो कहियो, "चलो बहिनी, ये लल रे, दखिनहा, ये दखिनहा, चलो तनी भर खेते घूम आई।" और खेते घूम आई, यही कथी पर लेके आई हो तू नहीं? इतना ईमानदार ना बनो बहिनी। और देखा तो हिलमाना पाकल है, अभी मंडी में हिलमाना उलमाना आया नहीं है, अभी गवाई नहीं बिकात है। और चाहे जेकर हो, तू चुपाई मार के तोड़ लियो और खाई लो, चलो भाग चलो घरे। हमरे ना गुस्सा लगाए हो बड़की जिज्जी, हम नहीं तोड़ब। तोहार पेट बड़हन है, तू खाओ, चाहे जेकर पाओ चुरा चुरा खाई लेवे, तब तो दादा बने ही वैसे। जब तोहार नहीं हो दखिनहा तो तू काहे इतना बहिनी पे जन कोनो फुलाई हो, हैं? काहे तू हमरे ऊपर गुस्सा आती हो? हम जाइत हन, तू तो मन काहे तो तोड़ के खाओ, हम जाइत हन, जाइत हन, पता हम ललका भेजित हन। तो ऐसे तोहार मन बढ़ा रहत है, तो चाहे जेकरा खेते में हाथ लुब से डाल देती हो, हैं? ना देखबी केकर हुए, केकर नाई हुए, कितना मेहनत से होत है, कितना मेहनत से नाई होत है। जाइत हन, भेजित हन ललका, तू तोड़ो खाओ, जाइत हन। जाओ भतार काटो, कह के का कह देबे हमार, जाओ, जाओ। हमार मन कहत है हिलमाना खाई तो हम हिलमाना नहीं खाबे, भतार काटो, जाती नहीं, जा बोला ना गौवा घरे के। देख के मुँह में पानी आवत है, लेकिन इन्हें भतार काटो तो कैसे इनका मन है कि मानी जात है, हैं? हे राम, इतना गहुर है कि उठत नहीं है दादा, खाए कितना नीक लागे, इतना मीठ है। सबसे बढ़िया बुद्धि है कि लइके चल जाई घरे, बैठ के अपन आराम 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 से काट काट खाई लेब। और गइले भतार काटी दखिनहिया बोलावे, अब ललकी लइके चला आई दादा ही, खेतवा में तो होई जाई झोंटा खुरौवल, ऐसे बढ़िया हम लइके चली जाई खेतवा। के हो, के हुए? एकरे, केकरे डेर नहीं लागत है दादा, दूसरे खेते में आया देखत है, जैसे बापे के राज पाए यही भतार काटो लोगे कि एक दिन घरे दुआरे ना रहो, तो आए कब देखत हो खेतवे हुल्लर मचाए दे। अब भतार काटी कवन हुए रे नाई भागे खेतवा में की? हाय रे मोरे मैया, ई ललकी हो भतार काटी हो, ई हम्मे देखत नाई है, करे अखिया मोतियाबिंद होई है भतार काटी, क्योंकि बिलगात नाई है कि बड़की जिज्जी हुए किए हुए, हाँ, ऐसे ओके भतार काटी कहे चाही, गा हुई दखिनहिया भतार काटी ना 172 लगाए हुई, गहु है भतार काटी गए हुई, तब तो ई गरियावते आही दादा, जैसे फनियो नहीं पिए ही घरा, कई दिन के हम देखे जरत ही दादा। आओ भतार काटो, तब तुहें खेते में बताई थे। अबहिन गई परसों हमरे खेते में है कि गुदरी तूरी के लाही भतार काटो, तो हम नाई बोले हन। इनके खेते में तो हिलमाना होइगा भतार काटो, तो उन्हें तो इतना करिया थे। आओ भतार काटो, तुहूँ का हम न छोड़ब, एको करम न छोड़ब तोहरो, आओ तू। कहो ललका भतार काटो, तोहरे बिल जात नहीं है कि खेतों में के बा है, हैं? वही से तू भतार काटो, जो गरियौते आही, तू हम मोतिया बिन होई गया, तू हाथ लई जाए परी भैरहवा भतार काटो, नहीं तुहे देखात है कि खेतों में के बा, के नहीं है, हैं? गही लल दखिनहिया भतार काटी, 172 लगाई दिए, तो तू दही भतार काटो, लाठी लइके आही, ये मारे बिही झोटवा उखाड़ के ही रही जाबी, ललको भतार काटो, एक ठो हिलमाना तूरे खातिर तू आही भतार काटो, झगड़ा करे हमसे। और तू बड़की जीजी, एक हिलमाना तूरे हियो, हैं? ऊपर से जो करिए चोरियो करे, ऊपर से करिए, देखो गरिया देखो, हाँ? कहिया तोहरे घरे हम गुदरी तूरे, कहिया तो हम तूर के दई हो गुदरी, हाँ? सपना देखत रहियो का? आ एक बोरवा जो तुराई घरा भेजाई दिहे हियो, आ ऊ के रे? एक ठो तू भतार काटो देखाउटी लई ले हो बड़का, हैं? एक ठो पर देखाउटी लई ले कि एक ठो हम तूरे खाए, हम कि खाए खातिर तूरे, और जने बोरवा घरा भेजाई दिहे हियो, का करे? इतना बढ़िया हमार झप्पा, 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 झप्पा हिलमाना फरा रहा, तू भतार काटो आई तूर लियो। के कहे हरी, के कहे है तक? बोला तोके दखिनहिया भतार काटी बोला, बोला इहे एक ठू हम राम देई है बहिनी, इहे एक हिलमाना हम तूरे हन। औ भतार काटी तुमसे कही देही से बोरा तूरे के, तो तनी अपने खेतम खन के दिया खने कि तोरे को तूरा है कि नाहीं तूरा है। तो हम खेतवा में के जाई देखी, तोहरे हाथवा में जब बिलगात है, और जे देखिस ते हमसे कहे नाहीं है, जो कहत तो ही नहीं बोरा तूर के पहुँचाए हो घरा, झूठे कहथिन का? झूठा न कहे है तो का तो सही कहे है, अल्लाह लका भतार काटो देखे जैसे तू, मोहम्मद देखे जरेली भतार काटो, तोहरे खेते खरियाने हम चल जाइले तो हर दुनिया जरी जाला, तो जड़ जूड़ी आ जाला, और तू हमरे खेते में जाओ, ये गुदरी तोड़ लो, गांजा उखाड़ लो, मुरई उखाड़ लो, तो हम ना बोली भतार काटो, तोहरे खेते में हिमाना तोड़ लिहन तो इतना तू फूल के गूलर भाई, हुई दखिनहिया कर, आवे दो दखिनहा के। तू दखिनहा का करबी? हैं? ओके का करबी? वो तो कह के चली गई, हैं? कह के चली गई भतार काटो तो छुट्टी ना है, पहले चलो पहले फुरी फुरा कराओ, पूछ पुछौल कराओ कि हम एक बोरा तूरे हैं कि नहीं तूरे हैं। दीदी बहनी लोग, आप लोग अगर जो भी हमार चैनल सब्सक्राइब ना करे हो तो चैनल का सब्सक्राइब कर दियो, ताकि जौने हम ऐसे ऐसे वीडियो बनावा करी तो तोहरे लोग के लगे सब फटाक फटाक पहुँच जावा करे। और कमेंट करके जरूर बताओ कि वीडियो कैसन लगा है, ठीक है? अगर जो सब्सक्राइब या नहीं करबू तो ठीक हो नहीं परी दीदी बहन लोग, ठीक है? इन्हें भतार काटू ललका तो अब हम देखी थे और दखिनहा गए हैं कह के यहाँ भतार काटू। चलो घरे बहनी, ये ललका चलो अब घरे पूछ पुछौल हुआ था। चलतिउ नाई, तो का हम्मे कहत हियो, चलतिउ नाई अगवा तुही, ऐसे तो लइके, ऐसे चले के है तुहे, ऐसे लइके दे के जौने जे देखे है, तो कहे, "हाँ, बड़की जिज्जी बाटिन, बाटिन दूसरे खेते में हाथ डार देलिन, बेकर पूछे पछुए रे, चलो ऐसे तुहे हम लइके चलब घरे।"